दीदी के देखे लड़किया वाले आवत हन, का कहिए था, अगर ई मई जून में अगर निकल गया तो ठीक रहे, ना तो बहुत दिन खोइए में जनते ही है। हाँ, चलो तो बढ़िया हो गया। और का कहे, बड़ व्यवस्था कैले, अब जनते ही है, सारन पारले सारन खियावा। और का? जौन हाँ, नहीं, ये अब हाँ रिजेक्ट ही कइ देहन, जनते ही है, तो फिर ये मिठाई के लेके आवे। अब पैसा डूब जाए हमार सबके। हाँ भैया, सही बात है। हाँ, पूरा मिठाई व्यवस्था करब, वहीं से खाए के लील के चला जाएंगे मुँह बनाई के। हाँ, जब तक तमाम हो जाए, तब तो मिठाई पाएंगे। माँ, घड़ियो तो पहने ना आई, माँ, टाइम होत आवे वाला। चला बढ़िया। आवत हैं जब। ये यार, तौलिया आतर तो भाई है। ई घर आए का? तौलिया आतर तो भाई यार। तो लड़की ठीक हो कि नहीं? ठीक, जब चलब देखब तब तो मालूम चले। हाँ, ये यार, घर ही लागल। चाहे ना हो, चला। मड़इन कुड़िया तो बा कुल यार, मार कल, तौलिया आतर बा यार, कैसे आए? गाड़िया तो आवत रही। चार चक्का कैसे आए फिर यार? चला देखा, तब तक बनवाए दें, तब तक प्रधानी यार जीते थे। चला ठीक है, आओ देखी। हाँ, जियत रहा, जियत रहा। हाँ भैया। ये बहुत देर कर दिए भैया। अरे चुनाव माहौल चलत रहा, रैली निकली रही, ना तो लेट हो गया, थोड़ा कौनो दिक्कत ना है। चला, चला, बैठा, बैठ, खड़ी, बैठ। गोलुआ, अरे सड़ाइयो कथरी लिए पीछे सारे जल्दी से आओ थे। जौन भाई ठीक तरह बिछाए रहा, वो लेके आओ। ये कौन है भाई? भाई इसी तरह बिछाओ तो का बिछाओ है? हाँ भाई। बैठे भाई, बैठे, बैठे। ये भाई हंस नाते जने पंखा लगवा दी तो का सब दिन हम। कूलर लगवा दी। एकदम जगह तो पहले चढ़ा बढ़ा है। बैठे कोई बैठे ना थी हो, मोल लग गया। बैठे, बैठे। ये दबंग है का घर वाले यार? लागत बा वैसे। शांत रहा, देखा साहब। गोलू भाई, पानी वानी माइस कहीं मंगाल के। का हाल चाल बा गाँव देश के? सब बढ़िया चलत बा, अपन बतावा का हाल चाल बा? जैसे बाटे वैसे जियत है, का कहा जाए। हाँ, देखत ही मड़ई पहिले रही, अबे उबे यार हम कहे कुछ सुधरा होबे, लेकिन कुछ आशा ना दिख। कॉलोनी लोनी ना पा रहा का आप जाए? प्रधानवा सार देवे नहीं आके। का करत रहा प्रधानवा के होता सोच पता ना का ओकर सार, अन्य दाएं उठिए नहीं देबो का। बहुत हरामी बे। हाँ। हरामी तो आओ, बैठ, बात लागे ने। जब वोट पर ये बाटे, तब सार दिखात ना है, जीत गयो जब से। के जीते के बाद दिखा देबे। हाँ। हमरे गाँव मुमताज प्रधान इतना मस्त काम करना, तुम का बता, अब दूसर के होइए बा। के भाई? भाई, ये पानी लिया रे। पानी लेके आओ, पहले बातचीत होई बात। पहले पानी लेके। ए यार, ऐसे हाथों में पिए हुए भाई। पिए कोई पिए ना, जिन पिए मार बिस्कुट बची है। ए, दे दे, अब पानी दे, लिया, पानी पहले पिया हुआ है। पानी लेके आओ तो। चलो, हम पी लेते हैं यार। इतना बढ़िया पानी नलका मार देता है। पिए। लाओ तुम पिए। अल्लाह पिए। तू देखा था, जब देखी तब तू मोबाइल चलावत रहा था। एक ही बिस्कुट लिए। मार के वहाँ हम जो ना है तार खा खूब। ससुर बिस्कुट भाई खा लेते हैं। छोटे जाती ये है ना। तो बुसुर बुसुर करता है भाई। बस वही बातचीत होत रहा ना। और बलाए बहनी, ना बहनी, बात। बहनी बुलाई। हाँ, बला देख लिए जाए। जब गोलू माइक कह दे बहनी के लिए क्या हो जाए। आवत से कितना देर तक खड़ा रहो, बैठे आवत होई। चला बैठे, बैठे। माइक से जे दिखावत है, दिखाई ने। हमारी पनी है ये। गोलुआ माइक, गोलुआ। हाँ भैया। अरे माइक कह दे दीदी के लिए आई क्या होता है? अब लेके आओ। अरे सही से बैठ जे, देखे आई है। एकदम मानता ही है। अरे निहुर जा। कायदे से ओढ़े ढाँके रहा बहनी, तो चट्ठ मनाई आई हैं। अरे मुँह खोल ला, शर्माता है तू। मुँह खोल ला, देख लिया बकायदे। वो एकरा। हाँ। मेहरारू भी ज्यादा मोट ना आ गया। नाही यार, सही बे, मीडियम में बा, सही बे। तोका खियावत पियावत एकदम रहे, लेकिन तू जौन आए फाने है सब साथे पार्टी, तो का मोटाबे? यार, ज्यादा मोट दिखात बाटे। हाँ। का बात करता, सही बे। तो अब मान ले ना तो होबम करे, तोहार बियाह रड़ुए मर गया बस ससुर। उनसे बड़ी भी बगलिया अलीगा मेहररू। पागल, ऐसे बोला जिन ना कि मेहरारू आए। ठीक है। सारे मार मेहरारू बहुत मारब बा, सारे ओकर बियाह करे। यार, जान तो ना दे। जा, गलती हो गया। गलती हो गया, माफ कर। जवन देखा जाए, ओका देखबा ससुर के, मतलब जो ना है, शादीशुदा तू जो ना है, लाइन मरबे। माई बतलाए ना। मतलब तोका ठीक बा? हाँ, हमका ठीक बा। तो हो गया ठीक बा ना? तो माई बतलाई ले देखा। बतला न तू, तू बड़ा बा। बता जे ठीक बा, उन्हों के बता ठीक बा। तू बड़वा रहा, माई से बतिया। तू बतला न तो। ए माई देखा ठीक बा। खियाए पियाए हूँ और जौन आई कम समझदार बा। अरे भैया, लड़की ज्यादा मोटा बा। मोटाबो करत हिन? हाँ। काउ खियावत रहो इनका? अरे जौन भगवान नून रोटी दे, खा रहे, ओकर देह काट के निकाल दे। निछान नून रोटी खियाऊ है? अरे जवान हमका लागत है काजू बादाम खूब खियाए हो। तो देबो लेब खूब करबू फिर। दे के ना भाई, जौन हमारे ये बा, मड़ई डढ़ई बा, ये दे बा, को दे। मड़ई देबू, हम एका का करब ले जाके मड़ई? जौन हमारे बा, तौन देब, कहाँ जाके चोरी करे? ना, ठीक, यहू बात सही कहत हूँ। तो जौन है गरीब के लड़की बियाह जाती, गरीब। लेकिन हमका एक हुए दू चक्कवा दे दिहू, अरे। और अंगूठिया दे दिहू और चैनिये। अरे भाई, हमारे बस का नहीं। तोका लड़की पसंद हो तो ले जा। तोहार मांग का बतावा? हमार मांग बा कि हीरो होंडा चाही और चैन जना देते ही हन सब। हाँ। अंगूठियो दे दे, ठीक है बे। अच्छा। आ तोहू चली चलबू, ठीक है बे। ई का बात है? अरे बाहर अरे भैया, मतलब कहा, मतलब बियाहवा में एक दाई आवन जावन लगा रहा था। ना, ई कहा था, तुम चली जा। ई का? अरे तो मान ला घेलौवा में। घेलौवा उलौवा। और आगे बतलाबक, बस घेलौवा में ले चलबा। तो चला ठीक बाटे, इतना दे ही, अगर देत हो तो बात हम आगे बढ़ाई फिर। हमार लड़के जौन आए, अच्छा लड़की के तक पढ़े? करे बा। कौने कॉलेज में पढ़त रही? हाँ? कौने कॉलेज में पढ़त रही? लबेरिया में। ई लबेरिया भैया, ये तो स्कूलों का नाम बहुत खतरनाक बा। नया स्कूल खुला भैया। कहाँ भाई? यही बा, बनहो बजरिए के अगवा वहीं बा। अच्छा, नया डिग्री कॉलेज खुलो है का? हाँ, हाँ। वही में, यही में हमें करत रहे। हाँ। चला ठीक है, तो तू पूछ ले लड़की से का कितना तक पढ़े रहे, पूछ ले ना, तो हमसे पूछ पछोरी ले। कितना तक पढ़े हैं? कितना तक पढ़े आप भैया? 10वीं में 10 दाएं फेल है। तब ये तो 10वीं में 10 बार फेल है हमारे। अरे तो यह क्या बा, इतिहास में नाम बा, 10वीं में 10 बार हमार जौन है बेटवा फेल बा। आ ननद हमारे एमए में कई पास बाटे, आ ये 10वीं में 10 बार फेल हैं तो कैसे सटे बतावा? मांगत हैं गाड़ी। अब फूल से ननद हमार लाखों में चाँद देख लई। ना करब। चाँद? देख लई, चाँद देख ले। है तो हमारा कौनो जौन है वेस्ट इंडीज से कम ना है लौंडा हमार। कॉटन सिटी की यस बड़ा वेस्ट इंडीज लेके आई है। हड्डी, हड्डी दिखात बा। अगले साल खत्म ही। एक दाई जौन है फौज में इनका भर्ती करावत रहे, हाँ। सिनेमा छट गए हैं। अरे भैया, भाई बाढ़त है, बाढ़ यही तो बोलते हैं। हमारे चाँद के देखा कतौ दाग बा देखावा बा, आई देखाई तो बताई इनका। अरे तो का हमरे लड़कवा में जौन है कोयले के मोहर मार के लइ आई, यही दाग लगावे। देखत ना आए हो, फेयर लवली लगाए के रोज नहवाई थी का। अरे देखत आई मार दाना निकरब। अरे दाना का, ओकर दे दे भुजावे खातिर। हमरे कतौ देखाई दे, कौनो दाना देखावा। अरे तो दाना का हो, तो दाना चबाए ना। अरे तो लड़कवा मजबूत ना है, बस ये बात बा, हो गया है का दूध दूध पियाई दे, भैंसी के लगवाई दे, डेयरी। खाए पिए में बारह बज सकते। हाँ, तंदुरुस्त ही होए। एक कहे हमारे ननद बा, लेकिन कब हम कुछ करे नहीं आए दे। एक ठे बेटवा हमारे। हाँ। तो का? अरे, कुछ पियत खात कि नहीं आए? पियत हन, काहे ना पीतन, रोज दुई पैगो चढ़ाए के उल्टा रहत हन मिडिल पे। अरे बाबा रे, केंकरे साथे बियाह होए? गजेड़ी भंगेड़ी साथे बियाह ना होई पाए भैया। काहे के ना होए? आजकल उन्हें बाहर है, अगले साल विधायकी लड़ावत है इनका हम। तब हो ना जीती। विधायकी अगर जीत गए, जान बियाह पक्का ही है। बतावत है, इतना बढ़िया जौन आए पाल पोस पियावत है रोज, ठेका पे हमहिन भेजी थे, पियत है हमहू। काहे नाई? जूता उता ले आवे। जूते था भी दुआई देखवावे। हम खुल्ला खुल्ला बतावत है भाई साहब, हमसे पीत पियक्कड़ घरे कही। फुल पीत है, रोज पी एक आध खंभा रखे खोल जावे, खोल जाए। हम तो कम बोली, तू पुरान यहू देखे ताके यहू सबके। कइयो घर देखे ताके यहू। अब बताए कैसे बोल यहाँ का बताहू है? अरे भैया, इनका सब एक लवंडी लफाड़ी है, का करी? अब कमाई लगी खाली हमारे सब बोले जाना, तू ताना मेहना मारत है। कमाई एक लगी बिटिया बाप का खाई। नहीं, कायदे से देख ताक लिया तब। कतौ जाबू, हमरे लौंडक नाई ना मिलही। भले पियत है, लेकिन जौन है, केहू गरियौतन मारते नाई। चला, जब एकर जौन नशा बा, त का करबा? हाँ, तब वही मान ले। अब गुटखा दारू हमार तहार ये बात ना सटत पटत बा, अब कैसे होई? अब जैसे भाई जौन चलत बा दुनिया में उहई करबे, का दुनिया के ऊपर मांगत है भाई? ए, हमरे एम दिलीप साहब गाड़ी न दे पाओ भाई। अरे गाड़ी जिन देबत कम कम चैनिये दे दे। हाँ, चला, चैन दे दे, लेकिन अंगूठी न दे पाओ भाई। हाँ, तो उहो हम तू कहा था, अंगूठियो न दे पाओ, ई का हुआ है? ए, चार पाँच साढ़ दान दे देत ही। अरे, का सड़वा लई जब हम खेत जोतब? अरे, और कुछ? जब का कुछ बत का करें? अरे, तो इतना गिर गया यार, कम कम अंगूठिया उजाई देख। अरे, अपने लड़के को देखा था, हाँ? का? अपने लड़के को देखा था, का करता बा? का करत बा रोज? का करत बे? इतना का बढ़िया करत बा? 10 में 10 दाई फेल बा, उनको चाहिए। 10 में 10 बार फेल है, इतना मांगता हुआ है, का करता है नो? निशान मांगते हमका समझ ले यार, जन यार से। देख ले, अभी जीते कौनो ना अभी। खाली मुँह खोल दिए, जीते नहीं भाई। का? नहीं आई जाई क्या है? हाँ, लाभ नहीं आई पर। अगर नहीं आवा भोसड़ी, बड़ी मार मार पीछे न लाए। का हुआ यार? जब भैया से भाई जेकर पे का बियाह करी ना। कैसे ना करबा, चार पाँच गोली उधर देते, बढ़ देते, बैठ जाता ना लास्ट। बिस्कुट के दही नु खाए। अब बिस्कुट खाए, एस गिर गया, हाथ गए, एस गिर गया, हाथ गए। एक बात बोलो, एक बात मार मार तो का। दिखाए, दिखाए। पाँच ही बर्धन जा, बैठ जाता ना। बिस्कुट लौटवाई भाई, अरे, हम जा, चली भाई, चलिए, बियाह हुआ ना कर। कहाँ जाबे रे? हट, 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 हट। कहाँ जाबे? अरे बाप, मार ले, मार ले, मार ले, मार ले, मार ले। अरे, तना खर्चा अरे, हमारे ऊपर बिस्कुट खाई। रुक, मार दे। ना मानबा? मार ले, मार ले, मार। ना मारो, इसको मारो। अरे, बड़ा खर्चा खराब है, कम नीचे दे। हम तो आज जबान यार खराब है। पानी पी। भाग इस पर, भाग, भाग। इनकर मार चुरा जा।